जरई जाए बहिनी, देवता पितर गए भाड़ मा। हाँ नहीं के, यही तरह घाम होता बा यतराज हो, एकदम यही जान लिया कि घाम के मारा हमरे रहाइस ही नाई ना। आ यही घामे मा चूल्हा बार के बनाउब, एकदम यही जान लिया बहिनी, हमार हालत खराब होइ गए। चला यही घामे मर मर के बनावे, तब वही लागे चढ़ावे बजावे, तब पूजैया करे, यह एक नौटंकी झाम रहत है देश भरे के। अरे ई का हवा हम देखत है बहिनी? बड़की जिज्जी जानो पूजैया करत हिन पूजैया। अब बहुत बढ़िया मौके पाए के पहुंची है। चला अब्बे बढ़िया बेरहनी के पूरी आ लपसी तो खाए के मिलबे करे। आहा, आहा, आज तो मजा आई जाए। कैसे हो बड़की जिज्जी, आज पूजैया करत यहाँ का? यह देखा, दलिद्रिनिया आई गई ने पाए की ताई, पहुंच गई मौके पे। बहुत बढ़िया मौके पाए हैं। अरे बड़की जिज्जी, तुहीं से पूछती है, कुछ बोलत नाई यहाँ। अरे का दखिनहा बहिनी, का सुनियो नाई हम। अरे बड़की जिज्जी, है कहती है, जानो आज पूजैया करत यहाँ। हाँ, हाँ, उहे पूजैया उजैया तो करत है। देखत यहाँ बहिनी, पूजैया का करत है, एकदम यही जान लिया कि हमरे जीव के नरक होई गवा है। अरे का भा बड़की जिज्जी, आ दखिनहा तुहका देखात नाई ना? यतरा घामे में बैठ के ही बनावत है कब से। अब तरा गोझिया छाने गुड़े वाली, आ ओकरे बाद पूरी छाने, फिर लपसी बनायो, आ यही घमवा में चूल्हा के लगा बैठी है, उ तो हम ही जानत है कैसे लागत बाय हमें। आज तो इतना जोर घाम होत बा कि का बताई, जैसे जानी परत बा कि चिर्री परत बा, चिर्री। हाँ बड़की जिज्जी, घमवा तो चटक हइये बाटे, आ यही अंगना में बनौती वहाँ घमवा सोझे लागत बा, आ गर्मी तो लगती न हुए। अब वही वसरम धो के बनावे के रहा बड़की जिज्जी, आ नाही तो वही किचनवा में बनाई लेहे होती, का करे हिया घमवा में बारे लागी चूल्हा। तुहू जैसी है वो बड़की जिज्जी। अरे दखिनाही, हमें कौनो साधि नाई लाग बा हिया घमवा में बैठ के भंडारा उलटई का। लेकिन जवा हमरे बूढ़ा हई, बूढ़ा, वे दयु के रची हैं बूढ़ा हमरे। का भा बड़की जिज्जी, का भा? अरे हमरे बुढ़िया के जनबे करत हियो, देश के नौटंकी आवत है ओकरे, महई नौटंकी बाजी बाई बुढ़िया हमारी। आ हम तो कहबे करे हैं कि यही किचन में बनाई लिए, आ नहीं तो वसरा में बनाई लिए। तो बुढ़िया कहती बा, नाही, किचन में ना बने, पूजैया वाला खाना किचन में ना बने, देवतन वाला खाना। आ किचन में रोजे खाना बनत है, किचन में बनौबू त जुठ मिठार होई जाए, देवतवे नाराज होई जइहैं, गुस्साई जइहैं। अरे हमरे बुढ़िया महई नौटंकी बाजी बा, ओकरे बहुत नौटंकी आवत है। बतावा दखिनाहा, किचन में बनाऊ खनवा त देवतवे नाराज होई जइहैं। इहो कौनो बात है? अरे नाही बड़की जिज्जी, ई तो कौनो बात ही ना हुए। आ बढ़िया से मने साफ सूफ कइके आराम से बनाई लिए खाना पीना, आ जुठ मिठार हुए वाली कौन बात ही बाय हमें? उहे तो, मुला हमरे बुढ़िया जवनी बाय कहती ना है, बहुत नौटंकी बाजी बाय। उहे बुढ़िया कही सी कि यही अंगना में बनावा, चाहे घाम आवे, आ चाहे आवे आंधी तूफान, आ खाना बने तो यही अंगना में बने पूजैया वाला खाना, देवतन वाला। तो का करी, बुढ़िया के मारा कुली करे के पड़त है, तो यही घामे में बनावत है। अब बुढ़ंचा वही खटिया बैठी है दुआरे, खटिया लगाए, नहीं कहती है कि आई कम से कम अब चढ़ाई बजाई दी, बनी गा बाई खनवा तो। हाँ बड़की जिज्जी, अब खनवा बनिन गा बाई, अब चढ़ाई दीन के चाही, अब चढ़ाई दिए अपन सब जने खात जाए। टाइमियो तो होई गए बाई 10-12 बजे के, भुखाई गवा हुआ बस सब जने। आ चढ़ाई देती बूढ़ा, तब खाते सब जने। पूरे दखिनाही, रांधे कहती है, सुबेरे से यही में जुटी है, आ चाहियो नाई पिए है कि एक कुल्ला चाय पिए हुई। एकदम यही जान लिया कि भूख के मारा हमरे रहाइस ही नाई ना। आ गोझियावा, आ ई दलिया वाली पुड़िया, एका देख के तो हमरे तनी लालच लागती बा कि मना खात बाई लेके खाई ले, लेकिन का बताई, बुढ़िया देख ले हमार तो बरी जाए। अबही बिना चढ़ाए खाए के ना मिले। और का जानी का करत है बूढ़ा, उती नाई चढ़ौती हाली से, खाई जाई के दो चार पराठा। अरे बड़की जिज्जी, गोहरावा बूढ़ा के अपने आवे चढ़ावे खा, है नहीं के जब बनी गबाई तो का परेशान होती है। हाँ दखिनाही तो सही कहती है, ला गोहराई बुढ़िया का चढ़ावे। अब बड़की जिज्जी का बताई, हमरे ऐसे ही घरा बनत बाटे, अब वही नलकवा के लगा खंड खुंडी उठा बाटे, और नलकवा जवन उ लाग रहा पहिले वाला उ पुरान होई गा रहा है, तो वही लागे दूसर नलका लगवायो। अब का बताई बड़की जिज्जी, पनिया इतना खराब आवत है कि तीन चार नीक ही नहीं लागत पिए हुए में, गंधात है का जनी कवन मियर। जान उ बड़की जिज्जी, उ हमरी जान चकला जवन लाग बाई ना, उ लाग बाटे चमड़ा के, और नवा नवा बही हुए चमड़वा, चमड़वा के चकवालवा, और वह बहुत जोर झकात है। आ पनिया किंचौ नीकै नाई लागत बड़की जिज्जी। आ यही की ताई आवे परत है पनिया भरे, आ वह पनिया भरे आए ही बड़की जिज्जी। का बताई, बड़ा नरक बा यही सेती। आ गर्मी के दिन दौड़ दौड़ पानी पियास लागत है, नहीं के दौड़ दौड़ आवे पानी भरे, नहीं के गुस्सा ही लागत है बड़की जिज्जी। अरे का भा दखिनहा बहिनी, जब पानी भरे क होए आवा करा, भर के लेके चली जा करा। आ हमरे हरदम दरवाजा खुलई रहत है, नहीं के। आ पानी बिना थोड़ा मरे के बाटे बहिनी। आ तहार पड़ोसी होई, एतना न साथ दियब त का साथ दियब? हाँ, हाँ, बड़की जिज्जी काहे ना। अच्छा तो बड़की जिज्जी पनिया भर ली है। हाँ, हाँ, भर लिया, नलका जाइके भर लिया। देखियो बहिनी, देखियो, केतना तगड़ा बहाना मारी। अरे, हम खूब जानी थी, बहुत नीक के जानी थी दखिनहा का। हमका चला थी पढ़ावे, सिखावे, कहानी बतावा थी। दखिनहा दलिद्रिनिया नहीं के। मटकी मा है दलिद्रिनी बाई। अक्कौ आखर नाई पूछिस कि हे दखिनही, ले तहूँ खाए ले दु चार पराठा, दु चार पूड़ी, आ नाही त गुड़ा वाली गोझिया वही खाए ले दु चार ठू। आ पहिले नहीं मोटकौ काटे, त दइहैं दूसरे के, हैं नहीं के। पहिले अपना कटबई नहीं करत, का दइहैं हमका। अम्मा, ए अम्मा, अम्मा हो, अम्मा। अरे का बाय मोटकी, गोहार लगाए है एक लगही। बनि गा बाई खनवा, लइ जाए के चढ़ावा बजावा, और का गोहार लगाए है? हाँ नहीं के, कब से यही घामे बनावत बनावत मुरझा आवे लाग हमरे। अपना तो जाए के खटिया बैठी है बहिरे। लपसिया बनाई लपसिया? लपसिया वपसिया सब बनाई दे है, लपसी बनाई दे है, गोझिया बनाई दे है, बेरहनी बनाई दे है, सब तो बनाए है। अब लइके जाए के हाली से चढ़ावा और खाई हम, हैं नहीं के भूख लागी बाय हमरे। का बताई, अब हम तो कैसे चढ़ावे करी अब? का भा अम्मा, का सोचत विचारत यहाँ अब? अबहिउ नाई तुहका जूनी भई बाई। 12 बजती बाटे, कब चढ़ौबू बजौबू? भूख के मारा जीव जात बाटे, हाली चढ़ावा आ खाई जाए के हम दु चार पूड़ी। का बताई मोटकी, कैसे हम का का भा, का बतावे के बाटे? अरे मोटकी, का बताई, हम तो खा लिहौ कचालू, आ उहे पड़ैनिया बनाए रही ही, अब वही महारा बैठी रहे हैं, तो गरम गरम लाए के कचालू दे दी सब, बहुत बढ़िया महर महर महकत रही कचलुइया। का बताई, हमरे लालच लाग गए, हम उहे कचलुइया लिहौ खाए, अब हम कैसे चढ़ौबे करबे? कचालू खाई लिहू तू? हाँ मोटकी, काव करी, कचलुइया देख के लालच लागत रही, तो खाई लिहौ, पड़ैनिया लाई के दे दी एक प्लेट। अब काव करी, ना करतौ त नाई बनत। जा अम्मा, तुहू जसिया तोहरो जीभ लपर लपर करा करत है। अब बतावा, अब चढ़ौबू कैसे? कचालू खाई के बैठी है, तुहू का ख्याल नाई रहा कि आज पुजैया करे के बाय? आ ख्याल तो रहा, काव करी मुला। अब हम काव बताई, काव करा, काव न, हैं? अपना जाए के त हुआँ पड़ाइन खिया कचालू गांठत यहाँ, आ हम यही घामे मा मर मर के बनावत है। एकदम यही जान लिया, भूख के मारे हमरे रहाई सिनाई ना। अपना त कचालू खाई के बैठी है। अच्छा हे मोटकी, अब गुस्सा है ना, अब तहीं चढ़ाई दे। हैं नहीं के, अब का करबे करी हम? चढ़ाई दे तहीं तो, आपन चढ़ाई दिया, आ जौन मनावे दनावे खोए मनाई दिया। तो का करबे करबू? आ हम कैसे चढ़ाई दी अम्मा? बतावा, तोहरे रहते हुए हम चली पूजैया करी, चढ़ाई देवतन का पूजा। अरे तो का भा मोटकी, अब हम कचालू खाई लिहे तो कैसे चढ़ौबे करी? आ तू अबही कुछ खाए ना, यहाँ चढ़ाई दिया। अब आपन जौन मनावे दनावे खोए मनाई दनाई दिहू, जौन मांगे मांगे खोए तौन मांग लिहू देवता बाबा से। जीव के हमरे नरक बाय बस और कुछ नहीं। छुलक पतवा लाए है, छुलक पतवा के तू चढ़ाई? हाँ, वही छड़िया धरे है छुलक पतवा धोई के। आ वही पाता पे चार चार ठो पूड़ी चढ़ाई दिहू, और चार ठो गोझिया, और लपसी, और जौन मनावे दनावे खोए, तौन मनाई दनाई दिहू। आ नेताइन आए रही ही, कथा जनाए के गए हैं, हम जाती है कथा सुनाई। देखियो बहिनी, महाई दुष्टी बाय हमरे बुढ़िया, नौटंकी बहुत आवत है। अब बुढ़ंचो कचालू खाई के बैठी हैं, अब हमें कहती हैं कि चढ़ाई बजाई दिया। ए बहिनी, देवता पितर का कभो चढ़ाइन बजाइन नाई है, हमरे कुछ समझइन में नाई आवत बाय, काव कही और काव ना कही, का जनी काव काव चढ़ावा जात है। अब बुढ़ियो हमरे चली गई कथा भागवत सुने, बतौबो नाई किही कि कैसे चढ़ावे बाय, कैसे नाई। हमरे कुछ समझइन में नाई आवत बाय, और कहूँ देवता बाबा रिसियाई गे, तब का होए बहिनी? बहिनी, जवन हमरे समझे बूझे में आवत बाय, तवन अपने हिसाब से चलत हई, कह दिए बाय, हाँ नहीं की, और का करबे करी। हे देवता बाबा, हम आपके पूजा पाठ के बारे में कुछ जानित नाय। आ देवता बाबा, हम अनजान होई के जवन जवन आपका देती है, आप सब जान के ले लिए जइहें। अब जवन कुछ कमी हुए माफ करत जइहें हमें देवता बाबा, हमसे जवन गलती भई हुए ओका माफ करत जइहें। हमसे जितना होइ सकत बा उतना आप सबका हम बनाई के चढ़ाई बजाई दियत हई। हाँ तो देवता बाबा, जवन कुछ रूखा सूखा मिला बा, प्रेम भाव से खाई लिया जाए। और आप सब हमरे घर द्वार पे ऐसे कृपा बनाए रहिए, हमरे घर मा सुख समृद्धि हमेशा ऐसे बनी रहे। और हाँ देवता बाबा, एक बात और, जितना भी वीडियो देखे वाले हमारे दर्शकगण, भैया बहिनी दीदी लोग हैं, सबके ऊपर आपकी कृपा हमेशा बनी रहे। सब हमेशा खुश रहे, मस्त रहे, आ हमार ऐसे कॉमेडी वीडियो लगातार कंटिन्यू देखत रहे। अरे बहिनी, एक ठी गौनई याद आई गे हमें, लावा गाई दी दो चार लाइन या तो। अरे काहे ना हो बड़की जिज्जी, काहे ना? यहौ कौनो कहे वाली बात हुए? अरे आवा दखिनहा बहिनी आवा, हम गावत ही, आ तू बैठ के पुरवावा, आ इहे चढ़ाई दी, आ ओकरे बाद चला खावा जाए। तू दो चार परोठा खाई लिया बहिनी। अरे काहे ना बड़की जिज्जी, काहे ना? खाब तो हइये। अब कैसे हो बड़की जिज्जी? तू ही चढ़ावे बजावे जुटी यहाँ। कहाँ गई तोहरे बूढ़ा? अरे बूढ़ा हमरे कचालू खाई के बैठी हैं। पड़ाइन खिया गई रही, अब नहीं पड़ाइन दे दी कचालू, अब खाई के बैठी हैं। हमसे कहीं तू ही चढ़ाई दिही, हम कचालू खाई लेहे है। कहीं कथा भागवत सुने बुढ़न जाओ। आओ दखिनहा, आओ, आओ बैठ, दो चार लाइन गाई दिया जाए, और चल खावा जाए, भूख लागी बे। है नहीं के? हाँ बड़की जिज्जी, कढ़ावा, कढ़ावा, कढ़ावा तो हम पुरवावत है। देवता बाबा बिन पूरी कई मनिहै ना, मनिहै ना, यही देवता हुए बिन पूरी कई मनिहै ना, मनिहै ना। अरे बड़की जिज्जी, हमहू हई, हमहू, हमहू पुड़िया खाबै, हमहू बेरहनिया खाबै बड़की जिज्जी। अरे आई जा बहिनी, आई जा, आई जा ललका बहिनी। देवता बाबा बिन पूरी कई मनिहै ना, मनिहै ना, यही देवता हुए बिन पूरी कई मनिहै ना, मनिहै ना। यही देवता हुए बिन लपसी के मनिहै ना, मनिहै ना। यही देवता हुए बिन लपसी के मनिहै ना, मनिहै ना। जय हो देवता बाबा की, जय हो देवता बाबा की। हाँ तो भैया बहिनी दीदी लोग, हम तो अपने देवता पितर का मनाई लिहा, अब पूजैया उजैया कइके आपन चढ़ाई दिहा पूजा पाठ। और हे भैया बहिनी दीदी लोग, आज हम खूब ढेर के बनाए है बेरहनी। अरे बेरहनी मतलब दाल वाली पूरी, और गुड़ वाली गोझिया, और गुड़े के लपसी। आ हे सब है वीडियो देखे वाले भैया बहिनी दीदी लोग, आपो सब हमरे घरे आवत जाया, बेरहनी वाली पूरी और लपसी खाए, बहुत मस्त बनाए है। हाँ भैया बहिनी दीदी लोग, जेका जेका दाल वाली पूरी, लपसी और गुड़ वाली गुझिया खाए के हुए, कमेंट में लिख के बतावत जाए। और हाँ सभे दर्शक लोग, साथे साथे वीडियो का लाइक भी कर देत जइहें।